बची रहे, कुल धो देना आज हो। जा, ये मैं ले चला गया, जब बिदाइये करिए, वो कुल अब तू हमारे तरफ से एक बार बोल ना सकता? इसे अटांग पटांग का पूछे दिन का बोलते हैं इनसे तो हम ये ऐसे ना बोलते हैं, ताकि जब कुल लफड़ा बढ़े तो हम भी समझाई ले भाई। ना बोलबे तो यहीं कहीं पियत होई हैं। चाहे जब बोले सह, जब घर लिया चले ना तो कुल निकाल ले। क्यों रे? कहाँ थे बेटी? हाँ भैया। कहाँ थे ना? हाँ। गले लगा भाई उनके। हाँ। मुना को सूंघ रहे दोनों जने के। कुछ महकत ना बा। चला नाई महकत, तू कहा था हम मान लेत हई, लेकिन हम और देखे से ऐसा लागत। अब वहाँ घर में भेजब, उन्हें देख लू। अगर तंजे शंका हो तो हम फिर विदाई ना करब। ठीक बा, जितना हमसे कहे ना, हम बतिया हाँ, तो पनिया दे, पनिया ले जाए। ले पानी पिया। मीठो दे भैया। अरे तो मिठवा न देबो? का पता, गुस्सा लागत है कि देत है, अगर छोड़ देबो तो बड़ी खुशी की बात बा। ले, ले जा, पानी पिया आवा। घर और साफ कर दी अच्छी। हाँ, हाँ, साफ कर दे। एकदम बहलोले हैं का? वो ऊपर रख दिए और पानी नीचे रख दिए। का कहा था भैया तू सब? क्यों रे? पियाई तो कहाँ तो आए? अरे हम ले आए हैं, अब का पानी पी ले। कहाँ रखते तो हैं पानी? ले आए कि गुड़े ले आए हैं? गुड़ा ले आए, पनिया ले, तोहे सब हाथ गोड़ ना भगवान देहन, लेके पी ले। ऐसे मान लो पहली बार ससुरारी आवा था, तोहे हाथ लेके आए। कहाँ पनिया? क्यों रे? एकदम बकलोल। और डीजल नीचे पानी रख के कहते पानी पी ले। बकलोल है इनसे बात। खूब बहुत घबरा जी। अरे तो अब तो हाथ में पियाई लेके मुँह में। ऐसे मान लो नहीं ओके ससुरारी आए हैं। लिया रहे मिठाइया, देत हैं गुड़ा। वो बचाए ले गया पैसा। एकदम कंजूस हैं। ये कहा लड़की वाला हमेशा देत है, पहिले हमार तो ले ले। का भैया, का कहा, जूस लिया है का? का कहा है? हाथ रहे मीठा। इससे अच्छा एक टाफी ले, वो ठीक रहा। अब 500 रुपये किलो मिठाई लिया है, हाँ, ले अपने बतिया नहीं देगा। जूस लिया है का? जूस। तो देश का तो है। अबे कुछ कहा कि जूस लिया है, दिखात ना बा। हम सब अपने चाहे जब बते, तो है का बड़ी बटे, तू सुनता बतिया मत। जूसवा ना दिखा, तब कहे जूसवा पूछे। गंधात रहा, सामने से हम फेंक गया है। अगर जूस लिया हो, मिठाई लिया है, गुड़ लिया है ना, जूस लिया हो, दारू ही लेते हैं। अब तो हमारे इधर लागत दूसरा दारू पियत है। अरे, अबे कुछ बिगड़ा ना है, ऐसे करा। एक मिनट, दे पानी, पानी रहा पिए के। ना, ना, कतई नहीं। नहीं, नहीं, जा, ये का मतलब वो दारू पियत है, ऐसे विदाई ना होए। तू सब जा, जा, विदाई कतई ना होए, हे। इतना भड़का जिन कब्बे की। गुड़ रखा, गुड़ रखा, फटा, अरे, अरे। ई बताओ पहले मैं, जब दारू के नाम काहे लिए है? बतावत ही काहे लिए, का सुना? हाँ। हम मिठाई ले आए, तू गुड़ पिया हुआ था पानी। पहले सुन ले। हाँ। अगर दारू पी के तू रिश्तेदार है ना, हाँ। दारू पी के हमरे दुआरे कौ भी आए, चाहे हमार सार आवे, चाहे हमार बहनोई आवे, चाहे हमार साढ़ू भाई आवे, कौ भी आए, हमरे यहाँ जगह ना आवे, तुरंत भागा निकाल देबो के। हमरा सुनबा, अपने बोलबा के वाले। अच्छा, बतावा। हम मिठाई ले आए, हाँ। तू गुड़े से पानी पियावत है, सुना पहले। अच्छा। अगर हम जूस ले आए होइत, हाँ। हो सके जूसे पे तो तू शराब खुदे पिए होता हमें आज। नहीं, ऐसा करके आए रहेगा, जवन हम ले जाए, वही पानी पिए हैं। ओकर उल्टा पिए हुआ तू। उल्टा पियोते है। तबे कसे ना? तो पचर पचर पाचत है, ये पनिये दा उठाए, पी पानी। पी ले, पी ले। भूखा मारा था, पानी पी रही है सिर्फ। पी ले, लेकिन हमें अब शक लागा, तो सब दारू वाली बात। तो पानी नहीं पी लिए। अब ऐसे आराम से बैठे, अब वहाँ तैयारी कर ले, तो चली फिर। तू बा नाई कहता जाए तो लेते आए दिखाते। का हो? मान गए भाई, तोरे ससुराल में बड़ी इज्जत भाई। जब जब आए हमें लियाए क्या है, बहुत इज्जत भाई। बहुत इज्जत भाई। देसी गुड़ खा। चला, कम से कम हमार तारीफ की है, हमें ससुराल तारीफ की है। हाँ ना, ये तो भौजी के देना है। ये देना, लेकिन ससुराल हमारे यहाँ है ना। हाँ, लेकिन बहुत इज्जत भाई, बहुत इज्जत भाई। तो बा ना जाए, इसे लेते आए। का हो? दारू। तू बा ना लहा लिया जाता है। तोहार विचार बा? नहीं, रहिए जाए, देखी तैयार होते ना, तब वही साथ पिया जाए। देख ला, और तैयार हो तो ले आया, चाहे यहीं मार ले, क्यों रहे, रहा रास्ते में। यहीं बैठा रहा, जाए देख के आए, तैयार होते ना। तू कहाँ जाबा? तू कहाँ जाबा? ससुराल हमारा, हम जाब, तू जाबा? अरे, तू थक जाबा, तो नहीं, लाग बाटे। रुका, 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 तू बैठा रहा, हम जाबे। बतावा सर। ससुराल हमारा हम दे दिया अरे, मालूम तो हाल ले ले भाई हम। नहीं का लेबे तू? हम जब अपने ससुराल रही। अरे, अरे, अरे। भाई, का हो? बैठो, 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 हम जात ही ने। तू कहीं हो? बैठो, बैठो, बैठो। तू कहाँ है? मालूम पड़ता है, उन्हें अलगौजी कह दे मेहरुआ अपने। तो और का है? तो हार तोहरे रही है, उनमें का हिस्सा तो थोड़ा तू कहाँ जाता फिर? जाई देख ले, तैयार होत है, तू बैठा रहा, वैसे तोहार समय खराब चल ससुरारी तोरे। समय हाँ, हमार खराब चल, जानकारी तोहार पूरा होइ गया बाटे। तू कहाँ जाबा? जाई देख, भाई इतने देर से तैयार होत है ना, काव पहने काव बाकी। तोहार काम है, तोहार काम देखे के है। जाए तरफ से। कहाँ जाबा तू? उठाऊ ना देत है तो। आराम बैठे ही। बहुत शंका हाँ, अकेले हो जा भाई। अच्छा, ये जाए दे जाना। कहाँ जाबा? हे, देख क्या होता है। बैठे भाई, हम जाबे। सुनो? ए? हम जाबे। बैठे। बैठे, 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 बैठे। बैठ, तू यार अब ठीक रहे। यार अब ठीक रहे। जा, भाई, तोरे से ससुराल जाके बेइज्जत करा था कुछ ना। हाँ, तू कब हमारी इज्जत करता ना? सोचे तो है, मेरे तो ऐसा थोड़ा चली जाए। तो बैठा रहा, हम आवत है। ये करम करब जाब हम करे। का कहा? ये करम करब जाब हम करे। तू अब नहीं के एक ही बतिये बोलत है। एक ही ने तोहार भला चाहे, तू भलाई नहीं चाहे तो का करी तो? मतलब तू जावत हमार भला होइ जाए, हम जात हमार भला ना होए। खो तबे तो हम मुँह नहीं चाटत रहे, नहीं ना आते। जान दे पियक्कड़ है। अब हम जा पता न चले। ससुराल हमार है। और आई है तो हमार इज्जत करे। राम दिखावा ही ना आए। खाए तो ना हो। चुप रह, चुप रह, तू आई है। कब है? कब से इतना हल्ला गुल्ला सुनत है, मनई दुआरे मेहमान आवत, ये कुल करत है? जब दू जना संगे आए तो बोला बतिया हल्ला गुल्ला का आवत ना? देखत है, इतना हकड़त है कि मालूम तो पूरा घर गिर जात बा। वहीं में लिया जाए ना, काहे है, जा तैयारी कर अपन तू। कहाँ जाबे? का? तो जौन हम कह रहे याद बा? का कह रहे हो तू? बैठा नहीं, जने बताई दे दे भाई। कहे रहे, हाँ। जब दारू, शराब, गांजा छोड़ दी है, तबे याद करक हमार मेहरारू हमरे लिए बा। अच्छा, ये तो बताओ, घर में कोई झूठे आग दागे है का? कबो देखे रहो का? हमरे ऊपरा बीतब हम न जानब। अपने माई बहनिया से पूछ के आए बा, कितना लतियाए है, भुलाए गेन उन्हों सब का। गलती किए हो तो मारने खाबू? अब पीक ठोका तो गलती किए है। अब कभाऊ काल पी लिए थे, थोड़ा बहुत ज्यादा नहीं। बक। झूठ बोलत है। का रसीलियत खुलत है? के उन्हें काहे ताका, हमें ताका? दारू थोड़ पिए थे कहूँ काल। और का पिए थे? तू का समझू दारू थोड़ पिए, ना जब कहूँ काल पिए जब तोहार खाना अटांग पटांग बोलबू तो मारक बरिया कहू दारू। पी पे जौन हो गए। कैसन कहा थन कबो काल ले ले थे, निका मतलब तोहार छूटा ना, ना आ जाता भाई। कुछ ना ले ले, तू बेवकूफ है। तोहार मुँह नहीं बतावता। का बता मुँह हमार? कब से बड़बड़ाई नहीं आवत है, होश में है, इतना अच्छा अच्छा खाना बने खिया, बतावत है कि वो जौन है वो अड़र बड़र खाना बनावत हो। हमरे घरे आज शिकायत करत है हम। यो सोच लिया अपने घरे ना बैठा, हमरे घरे बैठा आया। हाँ, तुम उठा दो। हम उठा देबो बात नहीं। हाँ, तो तहार करता मैं सिर्फ खरीद। हाँ, चला जा, तैयार हो, चला। हम ना तैयार हो, जब तक तू कसम ना खावा, हम दारू गांजा शराब ना। चला। देखा तू का? देखे है, हमार बुद्धिया खुली बा, तबे तो वहाँ कहत है। और नहीं कहे रहे कि तू जवन हो, जब छोड़ देबा नशा, नशेड़ी ना रहबा, तबे तोहरे संगे हम रहब, तबे तोहरे घरे चला, कौनो बात तो अपना पिए, हम तो लिया चला, तब वो सुधरी तब। लिया जाबा हो, तू का हुआ हमार? उही के बतिया कबे सुन था। कैसन के बतिया में के है नहीं? वो के है, तुहई का मालूम हो का? जब वो कहा थे, कभाव काल ले लेते, तब तो उनका कभाव काल जब नशेड़ी संगे आइबा, तो उही बतिया, उहू कुछ सुने चाहे ना सुने चाहे। हम तो सुन लूँ। हाँ। अब भाई कहा तू के है? कुल बात तू उनकर मानत हो ना, हमार अब बतावा के है ना, जवन कहन भाई संगे है, तवन सुनत है, तू जबरदस्ती बतिया था। हमार बात सुनो ना। हम ना पी, बताओ, हम पीवे अच्छा, तू ना पीता भैया, तबे तुम्हें कहा था, ये नहीं तू पहचान सक नहीं। चला, हमरे घरे हम ना पी, वहीं रहा गए, जब सुधर गए, तब घरे चली जाओ। जब ना पी, चली जाओ। हमरे घरे रहा। एक आदमी हमें मिलावत हो, जब का भा? का भा? भैया, हम ही कहा था कि विदाई करावा, हम ले जाई। कौनो कहत रहा, सुन का आई है ना, देखा, कितना लड़त हनी, होश में है। ओ भाई, होश में आई है बे। होश में है, तब कहते भैया, विदाई करावा, हम जाई लेके। तू वहीं पड़ेगा। का आखिर सुन मत कर, कुछ और मिल जाए का? बैठे तो दोस्त है ने, ये तो कहा था, कभो काल पी लेते। कभो काल ले लेते हैं। ई का मतलब का? तू कभो काल ले लेते है? ई ना तो टोमी है, का जब सूंघत है बार बार। सुबह कर में बहन मेरी सोई भी जाएगी जात है। हम जाबे न करब भैया, हमें विश्वास ना है, सब दारू छोड़ दे, हम जाब ना, हम ही रहब। पहले तू दोनों जने, तू उनकर मुँह सूँघे, तोहार मुँह सूँघे, ई क्लियर हो जाए, महकत ना महकत बा। हाँ। तब विदाई हो। इन्हें लागत दारू पिए थे ने, इन्हें सूँघ लेंगे, इन्हें जाए, हमें जाए, हमें बेकार है। बाहर कबो काल पी लेते ना। हाँ, तो सूँघ लेंगे माल, यार, बहुत समझ हो गया। सूँघ ले भाई, सूँघ ले। खड़ा रहा, तू पकड़ सूँघा ले। हाँ, पकड़ सूँघा ले। हाँ, वो जी, पक्का था ना? भाई, सूँघ ले रहा है। हाँ, सही रहा। तो आज दूसरों का हाथ में कबो काल अरे, हमारे साथ रही है। आप बोल दो, बोल दे यार। सुना, ज्यादा अकड़ जिन देखावा, हमार भाई हैं, सोच ले कैसी बात करत है तू। अब भाई थोबड़वा ना बैंड हो जाए। तब वो अपने भाई की बात नहीं मानी। हमरे भुलान नान कसल ले तोहार। अपने भाई की बात मानू? हाँ भैया। तो कहा थे, हम ही कहा थे कि कब तक आए हैं भैया, विदाई कराओ, हम ले जाए। पहली बात तो है, अकेले आवे चाहत रहा ना, तो तू जन कह लिया क्या है? बस संगे संगे पीछे आवे चला आए, मजे दूर तक गाड़ी पीछे पीछे चला आए। ये कहा था ना? चला घूमे, अच्छा। ये हम भी कहे ना, कहे कहो पाल पी लेते हैं। अच्छा ही बतावा, भैया हमसे बात है। हाँ। अगर हमरे बात विश्वास नहीं करते, पूरे गाँव वाले आके उल्टा सीधा बताओ। गाँव वाले का लिए आएगा सर? बतावत है कैसे आए ना? हाँ। काफी दूर ले गाड़ी पीछे, पीछे, पीछे आए ना। भैया, ऐसा से मना इस बहस करे फायदा ना है ने। देखत ना है कैसे पकड़ोले है का तू एकदम? देखा, अब पोल तो आप खुले। पिए लग नहीं है, पकड़ हाँ, हाँ भैया, हाँ भैया। हाँ भैया, बतावा, का कहा थे? जब तुम्हें सब कहा थे, कहिए हमारे इतने बियाह शादी नहीं करा। पहले वो कहा रहे, गलती होगी ना? जब पहले हमारे घर आया कोई करे बीच में। हाँ, तब? तो हम कहे, "भाई, करिया बाटे, का बियाह कर?" तो कहा, "नहीं, करिया रहे, वो नहीं करे।" तब? लागी ना लागो फिर। तब हो गया तो। अरे, और बोलता है, अरे, और बोलता है। तोहरे ही मनई, तोहरे ही बुराई करता, कान खोल सुन ली। अब भैया, ऐसे अब वही बात सबको मानता हुआ है। हाँ, मानब, वो सही बोलत, मानब ना। पिए के, पिए देत ना, ये ड्यूटी ना। हमारे संगे आए रहे, तुम्हें हमारे संगे संगे हमारा सपोर्ट करे जात रहा, तू का कहा करत है तू कब्बे की? का बोली, नून उतना मिला तू साथे, रास्ते भर लिया, सूखे मुँहे लिया है, ये अब कहे दारू पिया, ससुरारी चलब, वो ना पी के तोरे बोले। कमाइए में आग लग का? अच्छा किए, अच्छा किए। तू जा पहले तैयार होगा। ना तैयार हो, तो संगे ना जाब ना सेड़ी संगे, बस। फूक दो ना बारे। खुश भले। खुश होइए ना? अच्छा बोले ना। ऐसे करा, चले, बेटी, तू जा, तू घरे में, ऐसे ना विदाई ना होए। हाँ, विदाई ना होए। तो हाथ देख ले, तो आप वो खोल दे बा। मोलिया में कहाँ ले जा रहा है? तो हाँ, मोबाइल, अच्छा। अच्छा, उतार। दारू तुम्हारे पास मोली लगी हुई है, जा उठा। अब मतलब हम अकेले रहे, तुम्हें बड़ी सुकून मिले यार। जा, जा, तुरंत। दोस्त, तुम्हारे साथ चलब हम। गाड़ी स्टार्ट कर, चला जा, हमें दोबारा तुम्हारे साथ अरे, चप्पलों पहन ले भाई, इसी चला हाँ, जा। चप्पल पहन ले, जा। जा, जा, जा। जा, जा। हाथ उठा के उठा। और जरूर ना, ऐसे लाइफ मरी, और जरूर ना प्यार। कुछ ना पिए, कर आदमी हमारे यहाँ नहीं। जब तक छोड़ नहीं दवा दारू, तब तक नहीं होगा। जा, जा। रुका रहा, रुका रहा। चेक कर, फट निकल जा। रुका रहा, रुका रहा। आजू बाद आज ही। रहिए, रहिए, रहिए। घाम लग गया, लाग। अरे जा, जा, बहुत अब इज्जत नहीं कर, देख ले इतना इज्जत कर है। आज जब छोड़ दे, डाल तो आज हुआ रे हमारे, बताए थे। जा। अब अकेले हम ही जाब, तुम्हें बड़ी खुशी मिलता है। तोहरे सथवे चलत ही ना, यूं चबर चबर चावत रहे, इन्हें कहाँ रहे, शांत रहा, शांत रहा, समझ ना आवे। हमें लागत है गाड़ी बंद होता है। ऐसे भागा, ऐसे भागा।